हेलो भैया नमस्कार। देखा, आज हम सब कुछ शूटिंग करे आई तालाब के पास, जहाँ हम सब केहू का करे आई थी सुबेरे घूमे टहरे। आई सारे बहुत बड़ा डायरेक्टर है, सार बहुत हरामी है। देखत रहा कैसे मारत है। आ ये सूरज भैया है। और रंगबाज आटे, देखा पीछे एकदम खड़ा है। और इनका देखा, ये डायरेक्टर है, इनका कुछ आवत जात नहीं। लो दोस्तों, हम लोग आज वीडियो शूट कर रहे हैं। भाई, कौन सी वीडियो शूट हो रही है? भगत खाए मछरी। भाई, भगत का खवा दे हम सब मछरी। या नहीं भैया, हमरे खवाए नहीं। तो भैया, हम सब यही इनके बेटवा बनाए हैं। भैया, हम सब बहुत कलाकार हैं। और बाबू हैं हमरे भगत, तो खवा दे मछरी उनका। तो खाए के बाद ये है मेरे काका। कहन बहुत आनंद आए, खाए के बाद ओका कहा था, बहुत आनंद आए। और एक जने हमारे जौन है कॉमेडी के ग्रुप के, मतलब जौन मेंबर्स है, वो बेकार है। वो बैठा है, बहुत बड़ा चूतिया है, देखा कहाँ गवा। चला, चला, चलो। चलो। बहुत बड़ा कलाकार है, लेकिन लेकिन चूतिया नंबर 1 पे है। कहाँ हूँ, दिखाओ। Hi guys. Welcome to my new. हम लोग आज शूट करे हैं भगत खान मछरी। हमारा बाप राजू भाई बना है, राजू रंगबाज। राजू रंगबाज। यहाँ भगत। भैया, हमारा नाम है रंगबाज। रंगबाजी हमेशा वीडियो में करी थी। रंगबाज, एक कंटा भी है रंगबाज, बतावा इनका। एक कंटा भी है। बता दे इनका यार। भाई बना है बाप हमारे, हम और रवि भाई भाई है दू जने, इनके दोनों बेटवा है। तो आज इनका खवावे क्या है मछली। वीडियो बहुत मस्त आवे वाला है, आप सब ऐसे प्यार दुलार देते रहा है। मस्त ना, घंटा है।